और के लेते आवा। आवा कोपा लइ ले हमार, ले बा। अरे खतरनाक है ना। ओ चेला। हाँ बाबा। कहाँ लिया गया इतना दूर दूर तक, गाँव ही ना देखात हो। हाँ बाबा, देखात तो ना है, बड़ी थकाई लग गई रही बाबा जी। थकाई तो लाग रही हमरो, का कही जाए फिर? और चलता है, यहीं चाय पी लिया जाए, तब चल जात आगे मांगे जैसे जाना। चला। बहुत दिक्कत हो चले ले। चला, चल जाए, कुछ नाश्ता उस्ता, चाय वो पिया जाए। बाबा जी, रोड पे आए गई बे। हाँ बच्चा, रोड पे आ गई। बाबा जी, चलो चाय पी I जावा जाना। चला फिर। थकाई बहुत लगी बे। बाबा जी, कैसे ना हो, बड़ी भीड़ दिखात बे। कहाँ बच्चा? वाह बाबा जी। हाँ। आवा, आवा, देखा जाए। चला। अलख निरंजन। अलख निरंजन। भंडारा का आयोजन है क्या बच्चा? हाँ बाबा। चलो खिलाओ उलाओ फिर। जाओ शाम का, शाम के। शाम के? हाँ बाबा जी, आओ, चलो। हर हर महादेव। अलख निरंजन। हर हर महादेव। बाबा जी, बड़ा बहुत जोर से भूख लगी रे बाबा जी, नाश्ता की दुकान। क्या बच्चा, पापड़ ऊपड़ खिलावा? बोनी नाई भवाई बाबा, कुछ टाइम बाद आओ। ठीक है बच्चा, कुछ टाइम बाद आते हैं। हाँ बाबा जी, कुछ नसीब बा। अलख निरंजन। हर हर महादेव। का दादा, चाय रोटी आवा? आवे बाबा जी, बैठे, स्थान लें। बैठा। आवा। बैठे बाबा जी, पहले आप बैठे बाबा जी। आवा, आप बैठ जा। आवा, बैठा। बैठे बाबा। क्या हुआ दादा, चाय वाय पियावा, बड़ी थकाई लग गई है, पूरा गाँव दौड़े दौड़े। बढ़िया चाय बनावा, लियावा, पियावा। वाह रे दादा, वाह। बहुत दादा, इतनी उम्र में बड़ा बढ़िया काम करता है दादा। कौन गाँव है दादा ये? ये खलोई है। खलोई है? हाँ। बहुत दूर हमसे निकल आए। बहुत दूर आई है बाबा जी। बाबा जी, चाय पी लो फटाफट, ये शाम हो चला, ये भंडारा में खाए पी के चल जाए घरे दुआरे। हिमालय से आवत है। बनारस से हमसे आए। बनारस। बहुत दूर था, 70-80 किलोमीटर बा इस करीब। बनारस ही गाँव में लगा हुआ है। बनारस? लेकिन हमारे साथ बड़का बनारस है। ये छोटके बनारस हो रहा था, फिर बड़के बनारस हो रही थे। अघोरी वाले। अघोरी। अघोरी वाले में बच्चा वहीं के एकदम पहुंच गया। ऐसा यही जानकारी सही बच्चा, बहुत पहुंचा हुआ लागता। लेकिन ये गाँव के लोग बहुत सीधा साधा है। मारे ना क्या? ना, नाई बच्चा, मारे तो नाई, तो सही है बच्चा, मारे नाई, क्यों मारे से नाई? पूरा कमंडल भरी जवाब इच्छा। चला बाबा जी, चाय हो तो पी लिया गवा। चला वो चल जाए। काम से। चली दादा, चलते ही दादा, फिर मिलब। ये हमार पैसवा दिए जाबा की। दादाजी, एक पैर तो और कमर में लटका बा। पैसवा इतनी उम्र में लई का करबा दादाजी? हाँ? पैसवा दिए तो कुल हो गया। अरे सही है दादा, हम से साधु संत ही दादा। है बाबा। अब जा बाबा जी, हम पैसा दे देबे। चला बच्चा, कल्याण होए, कल्याण होए बच्चा। क्या बच्चा? क्यों बा? क्यों बा बच्चा? आ, जोर से बुलाओ चेला रच के। अरे बच्चा, के बा? बहरे आवा, भिक्षा दा बाबा के। तो क्यों निकलता ही नहीं आई? आ बच्चा, आवा। क्यों बा हो बच्चा? अरे बच्चा, भिक्षा देव। बाबा भिक्षा दे बच्चा लोग। आ जाओ बच्चा, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आवा, आवा। लो बच्चा। लो बाबा जी। का हुआ है? चावल है बाबा जी। धन्यवाद बाबा जी। काम है बाबा जी आज कुछ। बहुत ला बच्चा, आशीर्वाद ले ले बाबा जी के। ले बच्चा। हर हर महादेव। जा। भगवान कल्याण करे बच्चा। कल्याण करे, जा। मिलत नइखे नौकरी, का करो बेरोजगार बा। अलख निरंजन। हर हर महादेव। चेला। हाँ बाबा जी। के हा हो? हाँ? के हा? अरे हम लोग बाबा है, भिक्षा उच्छा मांगे। मुर्गवा का दर बोला खाता है? तुम मुर्गा रहन का? क्या पता, हमसे भिक्षा ए बच्चा, ज्यादा बोलबा तो ऐसे चोक देब, अँखिया फूट जाए। पहले भिक्षा ले आइ दे। आजकल के लौंडे साला चालू है। कहता पकड़े चली सरवा के जाना। क्यों दिखाता हूँ ना ऐसे। और के लेते आवा। आवा कोपा लइल हमार, ले बा। अरे खतरनाक लौंडा ना। भगवान करे भला। का बच्चा को बा? के बा बच्चा? कल कूची लेके टहरा था। का हो माता जी? ये कल कूची लेके टहरा था। ला बच्चा, लाओ, लाओ, लाओ। ये 10-5 रुपये डाल दे तो बच्चा। भिखमंगा ऐसे दिखाते हैं, 10-5 रुपये डाल देंगे। रच की गेहूं लेके चला है। रुका, रुका, रुका। आए तो का कहिए, घर दुआर दे गए तो का बाबा जी? कहाँ भंडारा खाने हैं? बनारस का है भंडारा, हमसे बनारस से आए इतना दूर। आज हम सब कैसे खाई जाओ? प्रसादवा ले जाओ। अरे गवाऊँ आओ, आप सब प्रसाद दे, 10-5 हो, आप दे दे। बाबा जी गाड़ी भेजवा दिए इनका से दिन भंडारा में। भेजवा दे, बस जाए हियाँ से बनारस सीधा। अच्छा, चलो ठीक बा, आओ भंडारा खाई हम। आओ बाबा जी, बाबा जी चलो। अलख निरंजन। हर महादेव। नदिया पटनावा, देवरा ढोड़ी। चेला? हाँ गुरुजी। मार्केट में कोनो नया गाना आए का? गुरुजी, कलयुग है, बहुत गाना आयन भोजपुरिया। देवरा ढोड़ी चटना बा, ओठलाली से रोटी बोर के, तोरे मोर जात बा, तोर फाटत जात। बस, बस, चेला, बस, भोजपुरी बहुत बेकार बात है। अरे, भ्रष्ट कइ दे, हमसे तो सिखा ले जाई, सारे जाए हुए, मारी जाए जाना, हरदम गावत। चला, राम, राम। हाँ, जय राम, राम जपा। हर हर महादेव। अलख निरंजन। हर हर महादेव। अलख निरंजन। हर हर महादेव। क्या बच्चा लोग? अब का खेलत हाथ गया? लूडो। लूडो? लूडो खेल के जीवन बर्बाद जिन करत जा आपन सब। कुछ नहीं होता है। अरे? जीवन बर्बाद होता है। अपन बर्बाद करता ही ना, तोहार तो नाहीं करता है। निकला तू यहाँ से, चला। अरे, ए बच्चा, ऐसा मत बोलो, साधु संत से ऐसा ना बात कही जात बच्चा। अब कैसन बात है ना? कही, ऐसन बात कही? अरे, तू सब अरे बच्चा, साधु संत से ऐसन बात करबा त कैसे चले बतावा? हमरे ऐसे ही अगुवाई करत। अरे बच्चा, तू ठंडे दिमाग से बोला, काहे बहुत गरम होके बोला था बच्चा? अरे, आजकल आप अबे, हट गया ना। ठंडा कैसे होए? अबे। अरे बच्चा, हम आशीर्वाद देंगे, मुंह में बाहर जाने बच्चा। अबे, हालत है, दिमाग खराब बाटे। बच्चा, हम दिमाग सही कैसे की बच्चा? तोरो पुरानी बाटी ना। हम हार गए सुबेरे जौन है। अरे बच्चा, हार गया ठीक है, लेकिन कुछ पैसो हमो से दान कर दे, जीते लगबा। सब जीतबा बच्चा, सब जीतबा। जे जने आप सब जीतबा। हाँ। केहू नहीं आए दे, तुम्हें भाग जाए। अरे नाही बच्चा, ऐसन मत करा जाना, ऐसन मत बोला। अब ज्यादा ही कुछ बोलता है बच्चा। भाग ना तू। ए भैया। अरे निकला बाबा, निकला। लाल वाला ले है बच्चा, तबे तू हरता ही है। तो हमारा एकदम पक्का है, दिमाग को खराब कर दे, रोसा धुई ते। क्यों नहीं आ जाए क्या? मार दिए जाए क्या? अरे बाबा, निकला यहाँ से। बच्चा लोग अरे बच्चा, ऐसे मत बोलो, श्राप दे दे। अरे गुरुजी, तू भाड़ में जा। गुरुजी, बच गए, फिर मुलाकात हो रे भैया। लागत यार, सधुइया मार गवा यार। हमहू तो लागत बा। अरे मोरी माई। चला त ना यार, ए, छोड़ जाए दे। हाँ? हमका लागत है यार, सधुइया मार गवा यार। मर गवा? हाँ यार। सहियो मर गवा। एक बाबा के सरकार चल भाई, एक बाबा हमसे मार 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 ही ना आए। हाँ। ए भाई, एक काम कर, भाग चलना, भाग चला। भाग चला, भाग चला, भाग चला। अरे भाई। जान बची से लाखों पाए, लौट के चेला घर को आए। गयन उन्हन। अरे यार, चेलवा हमार कहाँ गए? लागत मार पड़त रही, भाग गवा भाई। परिवार ऐसे चलाए यार भैया, इहे नखरा न करे हो तो पीट के मारने होते सही में से है। उन्हें समझे न मर गवा। चलता ही भाई, कतो कमाओ, कमाओ भाई। कौनो देखत नाई है। कौनो नाई।